नहीं, ठीक है, बढ़िया है। ये बताइए, कोई खास बीमारी आपको जो हो, जिससे आप पीड़ित हों? बीमारी तो खास कौनो नहीं है, बस खाली एक दिक्कत है, केहू के बसा बसा घर नहीं देख पाइत हम। अच्छा। हाँ। अच्छा, चलिए, मनपसंद पेय पदार्थ? दारू। अरे मऊहा महारानी 70 वाली यार। हाँ। अच्छा, दो खास मित्र बताइए अपने। पांड़े। पांड़े। एक और बताइए कोई। पांडे। अरे दोनों एक्के तो हुआ, एक और बताइए ना। यार सर्वे करे हो, पांडे और पांड़े में अंतर है, तोहने देखात बा? अच्छा ठीक है, चलिए छोड़िए। दो ऐसे लोग को बताइए जिनसे आपकी बनती ना हो, जिससे आपके दुश्मन टाइप के हों, ऐसा नाम बताइए। दुइ ना भैया, यक्के काफी है सार। सुनीलवा, दिन और रात सार हमरे पीछे परा रहत है सार, खुफिया विभाग यस। अच्छा। हाँ। कौन सा काम है इनका? कुछ नहीं का सार, दिन भर किताब ले परा रहत है, तैयारी करत है, पता नहीं का हो। अच्छा, नौकरी तैयारी कर रहे हैं? हाँ, नौकरी तैयारी करत बा भैया, और हम चाहित है सारे नौकरी न लागे। हम रोज सुबेरे हम जल चढ़ाइत है भगवान का, कि ओके सारे नौकरी न लगवायो। चला, चला, ठीक है, सर्वे आपका पूरा हुआ है, हैं? अच्छा। चलिए। अच्छा, ई बताओ, ई सर्वेवा के करावत है हो? सरकार की तरफ से हो रहा है, सब सरकार की तरफ से है। सरकार का और कौनो काम धंधा ना है, खाली उंगली करे? अरे, सरकार की तरफ से है, मायावती जी की तरफ से, इनका सरकार चल रहा है ना इस समय। ओ। हाँ। मेहरारुअन के जाति न वही होत है। हाँ, ठीक है दादा, चलते हैं, हमें और घर में जाना है। नमस्कार। नमस्कार। सुनील कुमार, दुश्मन आपके? हाँ, दुश्मन। हेलो, हाँ, तो के पहिले फोनवा किहे रहा? नहीं, तोहरे पावर हा, कोई किहे रही। देखो, हम तोहें साफ साफ बताइ दी, कहो हम नौकरी न कैली, कहो तुहिन का बैठ के रखाइ ली। अब बार बार तोहरे के फोने आवा करत है। अरे, जे ससुर करे, वका बताए नहीं सकतिउ कि हाँ, हमरे के अपना कीन करो, नहीं तो हम रखाए ना पाउब तुहें यस। करो तू अपने मन के। दीदी होए, बहिनी होए, 1 मिनट, 2 मिनट तू बतलाइ लियो। तो दिन के दिन तोहार फोने चला करत है। आखिर का बतलात हो भाई तू? कई रोटी बनायन, कौन सब्जी बनायन, कौन भात बनायन, दुनिया भर के सड़ामा कीन करबू होबे। और जब करकसा होइ जाए तो हमरे जीव का लगबू। अब हियाँ डाक बाटी हम कि तोहार समस्या लेके चली ढोई। रखो, अब फोन करी, दोबारा बिजी ना आवे के चाही। साले का, ये गाँव कै ठौरे है? चार, चार डाक है गाँव का। सुनील कुमार, सुनील कुमार। क्यों है? सुनील कुमार, पता नहीं कहाँ मर जात है कि एक जने डाक मंगाए ले हैं, इनके बाप के नौकर लाग हन कि लाई दिए। क्यों है? बोलबो यार केहू? हाँ, बताओ। अरे दाल नहीं ना, त हम संझा के दाल ले अउबे, ड्यूटिया करे दियो भाई महारानी। रखो, जोन बनाए हो वही खा के सो। फर्जी वाला काम। निकरबो यार केहू? के बाप के नौकरी हम लिखाए हन। सुनील कुमार, अरे सुनील जी, सुनीलवा। अरे यार, कटहा कुकुर रख लेबो, दरवाजा ना खोलबो, 50 दाएं गोहराए। ये डाक बाटे बहिरियान है। हेलो, अरे वोके नंबरवा ब्लैक लिस्ट में काहे नहीं डाल देतू तू? हम यही सब करबे कि अपन ड्यूटी करबे? रखो बस। मेहरारू मारे है जीना हराम के। अरे सुनील भैया। ना सुनबो भैया। सार बहुत खतरनाक कुकुर भाई। का हो रहा हो? सुनील कुमार नाम है? नहीं, गड़बड़ नाम है। गड़बड़ नहीं, सुनील कुमार नाम है। नाही भैया, गड़बड़ नाम है। अरे यार, गड़बड़ कस का नाम है? इतना प्यारा नाम है सुनील कुमार, वो गड़बड़ है तुम्हें दिखा? हमार नाम सुनील कुमार ना है, हमार नाम गड़बड़ है। अरे तो ओका मार्कशीट में सही कराओ, राशन कार्ड में सही कराओ। तोहरे चक्कर में 2 घंटा से हम परेशान हम, साला गेट खटखटाते केहू निकलत नहीं ना। कटहा कुकुर रख ले, वो सारा दौड़ा ली तुम्हें। पता नहीं कैसे आदमी हो। कहाँ से आवा हो तू, ये बताओ पहले। ससुरारी से। ससुरारी से हमार संबंध कहिए खत्म होइ गए है। जौने दिन वो भतखवही हमें कुछ नहीं देन और छठ के साढ़ू देहिन हमरे। मुँह बंद करबो महाराज, फोन आवा बाटे। नाम सुनील कुमार, काम गड़बड़। अरे हम कहा माता जी, उनके कै रॉन्ग नंबर से फोन आवत बार बार। अब वो बतलावत ओकरे चक्कर में हमें परेशान करत हिन। अब हियाँ हम डाक बाटी कि उनके समस्या लेके ढोई? रखो। हाँ, हाँ, बताओ गड़बड़। ओ, सुनील कुमार। हम सुनील कुमार ना भैया, कह दे तो बता, हम गड़बड़ होई। तो ओके हम का करी? सुनील कुमार कहाँ है? तोहे के नौकरी धैली यार? कहाँ से आवा हो तू? अरे यार दादा, तू फर्जी आपन दिमाग न लगाओ, हम डाक से आवा हन। तू तो कहे हम ससुरारी से आवा हन। ससुरारी से फोन आवा बा, फोन। अरे यार, तू डाक से आवा हो कि ससुरारी से आवा, पहले ही बताओ। हम बताई थे डाक से आवा हन। डाक से चिट्ठी चौपाती आवत है, मनई वो पार्सल हुए लागे यार डाक से। दादा, दिमाग के दही न करो, पार्सल आवा बा सुनील कुमार के नाम से। अब 2 मिनट चुप रह, बतला ली। अरे सासू अम्मा, हम कहन कि तोहरे बिटिया के बार बार फोन आवत है, वही के लेके वो हमरे लगे फोन करत हिन। अब हम ओकरे लगे फोन करी कि उनके लगे फोन करी कि तोहरे लगे फोन करी? तू साफ बता दे, कोई तो ब्लैक लिस्ट में डाल दिए बस। हम डाक विभाग में काम करी थे, उनका नहीं पता बाटे जो अब काम रहत है। रखो। के आए हो? अरे दादा, के आए, कहाँ से आए, ऐसे नहीं मतलब है। यह एड्रेस है, सुनील कुमार कहाँ है? भाई साफ साफ एड्रेस लिखा बा, उनके पार्सल आवा बाटे। का आवा भाई? अब वका हमें नहीं पता बा, कोनो कीमती पार्सल आटे, हम अपन पार्सल दी, रास्ता नापी अपन, यही काम हो, नहीं झौआ पार्सल बाटे। सुनो, हाँ, हाँ, वो हमार पटीदार हुए, आओ, आओ अंदर बैठा जाए, तो फिर बतियाओ जाए। अंदर का करब? अरे, आवो भैया, हम बुलवाए दीत बा हो। बुलाओ जल्दी से उनका, एड्रेस दे दे हैं, नाम गाँव के पता ही ना रहे। ए, रहो जल्दी से। हमरे घर आ गवा, गवा, तू कहाँ जात हो? अरे तू, हम बताई थन, झौआ काम रहा था हमें। भाई, झौआ पार्सल हमें बांटे के रहा था। अरे, एक मिनट रुको यार, एक गिलास पानी पियो और ये बताओ। सुनील कुमार को बुलाओ जल्दी। हाँ, बुलवाई, परेशान काहे हो? ये बताओ, का मैटर है? मैटर हमें नहीं पता है दादा, कोनो महंगा कागज है, जितनी जल्दी निपटा ली, अपने रास्ता चला जाए। ये गाँव के चार पार्सल है, बगल गाँव के आठ पार्सल है। हाँ। मेहरारू अलग से फोन करके टार्चर के है, बूढ़ा तक बात पहुँच गए बाय। का आए हो? बता न दादा, कोनो हमें लगत नौकरी उकरी का है, कोनो कागज। हाँ, तो सुनील कुमार हमार गदहारे आटे, लाओ, हम इनके दे दियो। हाँ, कहे से काम ना चले तोहार गदहारा हुआ। ओकर सर्टिफिकेट हुआ है, सरकार बनावत है, बुलाओ उनका, हम नहीं कर दिया। बुलाओ सुनील कुमार का। नौकरिया लाग जे लागत है वो के ना? अब लाग जाबे करे जब कागज आवा बाटे सरकारी। हाँ, ज्वाइनिंग लेटर है? अब वही सब होए दादा, हमें का पता। हम चाहित है यार कि ओके कब्जो ओकरे घर न पहुँचे, वो हमार पटीदार है सार, बहुत जलनी है। नहीं, मतलब जस उचित समझो भाई। नहीं तो का तोहे लागत है का? हम घूसखोर डाकिया हन? 35 साल होइगा हमें। ये पूरी एरिया में हमरे जाके सर्वे कर लियो, कहूँ अगर 1 रुपया केहू बता दिए घूस ले हन, भाई साहब, ये मोछ न मुड़ाए दिन तो कहो। नहीं, घूस नहीं, जैसे हम सोची थे कुछ गिफ्ट उफ्ट, संझक बैठ के। बोल चाल नहीं ना उनके तोहार सुनील कुमार से? हो सके जितना। कै रुपया खर्च करबो? संझक बैठा जा, 35 हमार, 35 तोहार, बैठ के लगावा जाए बढ़िया। काम रंगीन। बेवड़ा समझे है का बे? सुनो, साफ बताई थन। हाँ। अगर तुहें ई पार्सल फरुआवे के है या उनके हाथे तक नहीं पहुँचावे के है, हाँ, तो यक मुफ्त लागे 20,000। 20,000? हाँ, लेकिन एक बात सुन लियो। हाँ। नौकरी हमार है संविदा पे। हाँ। ई बात तू जानो, हम जानी, यही ना जाने पावे। अरे चूतिया आदमी हो। अरे कुकुरवा जान जाए तो कौन दिक्कत होइ जाए? उ सार के बतावा जात बाटे कि हमार तोहार बतकही समझत बा। अरे दादा, वाकई तू गड़बड़े हो एकदम से। हम कुकुरवा के नहीं कहित बाटन, कहावत है एक ठौरे कि तू जानो हम जानी, तिसरका ना जाने पावे। मारे हो दिमाग एकदम पंचर कर दे हो। 20,000 दे तो हम करी हियाँ से। दी बा। हेलो, अरे महारानी, जब व्हाट्सएप कॉलिंग उ करत बा, तो डाटा अपन ऑफ कइ दियो। अब यका लेके तू हमें परेशान करबू कि ऑडियो कॉल नहीं है, व्हाट्सएप कॉल करता है। रखो। मारे एकदम परेशान के हैं, जब से बियाह भा एकदम जिंदगी साली हमार झंड होइ गए बा। यही संविदा के बल पे हमार बियाह भवा बा। हाँ। जइहे नौकरी छूट, बियाह खत्म। का भवा? कौनो दिक्कत है घरे? दिक्कत बहुत है दादा। जैसे हमार बियाह भा बाटे, हमरे से पहले ओके तीन बॉयफ्रेंड रही। अच्छा। और आना जाना घर पे बराबर रहत रहा। चौथा होई हम। हाँ। तो बात दरअसल एक दिन ऐसा भा, जैसे जाने कुछ हम जानित रही। हम सब जानी, रतिया का पॉइंट हम उनके नोट के हैं। हाँ। हाँ, कहाँ वह मिलत रही, कौन लेटर है, कितनी देर उनसे बात नहीं हुआ था, सब कुछ हमें पता है। हाँ, सब कुछ फाइनल होइगा है। एक दिन के तुम्हें बात बताई, मोहल्ला में रहा बियाह, इनके मौसी किया। हाँ। हुआ गई नहीं है। अब उ आवा रहा इनके, छत पे चढ़ा, ये दू जने एक कमरा में खड़ा रहे। हाँ। अच्छा, तो हमें शंका रही, नीचे देखा किया, देखा किया, देखा किया, चढ़ गए छत पे। हाँ। और जब देखन दोनों ने एक कमरा में, फट से गए कमरा के लाइट ऑफ कर दिया, अंधियर, और अंधियर कह के भाग गया नीचे। हाँ। भाई साहब, 20 मिनट बाद से वही आए भाग के। हाँ। उ डर इनके चेहरा पर रहा है, का बताएं। डराए डराए भागे, पसीना से एकदम लथापथ रहे, उनके साड़ी बार सब खुला रहा। हाँ। ये जान तो कुछ जानित रही, हमें सब पता है, बहुत माइंडेड आदमी हैं, पढ़ा लिखा है हम, जाने हो? हाँ, हाँ, माइंडेड तो तू हइये हो, लेकिन एक काम करो, यका फाड़ दियो और सुनो, हम कहियो मान लो तोरे घरे तो हमें ना डरवावे लाग्यो। नहीं तो हम भाई बहुत शुद्ध आदमी हन। नहीं, नहीं, तो ओकरे लिए ना परेशान हो, 20,000 लेके आओ जल्दी से। हाँ, हाँ, यका फाड़ो। हाँ, हाँ, लेके आओ, फर्जी बात नहीं करी। हेलो, अरे मैसेंजर पर करत बा महारानी, तो जरूरी है फेसबुक चलाऊ? ओका अनइंस्टॉल कइ दियो। यका लेके तुम्हें परेशान के रहबू दीदी बहिनी, अरे ददई का बताई तुम्हें। एक काम करो, तो फोन स्विच ऑफ करके रख दियो। नहीं, हम शंका नहीं करी थन तोरे ऊपर, तू हमरे ऊपर शंका करत हो। जिंदगी एकदम मारे झंड कइ दे हो, रखाओ, हम एक काम पे हैं। ये जान दिन बेवकूफ हन, बहुत दिमागी हन हम। नहीं, हाँ, हाँ, हम जान गए कि तू कतना दिमागी हो। लो, 20,000 है और ये कहीं लागे फारो। यका तो चाहे फाड़ दिहो, चाहे जलाए दिहो, चाहे जोन। यही ऊपर दरी अगर हमारी इनकम ना हुए ना, हाँ। तो हम भूखन मर जाए। चली, लेकिन तू जाने, हम जानी, यही ना जाने। हाँ, वो ना जानी। हाँ, ठीक। और सुनो, हाँ। आगे से अगर हमरे कोनो पटीदार एक पार्सल आवत है, तो बिना हमसे मिले आगे ना बढ़ो। ना दिए, ना दिए भाई। हाँ। अच्छा, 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 अच्छा। आप पेय पदार्थ क्या है आपका? अच्छा, दो मित्र बताइए खास जो हो। अच्छा, अच्छा, अच्छा। दो दुश्मन का नाम बताइए, मतलब जिससे आपकी बनती ना हो। हाँ। अच्छा, अच्छा, क्या करते हैं लोग? ठीक, ठीक। अच्छा, हाँ, ठीक, सर्वे पूरा हुआ आपका। अब देखिए, फ़ायदा क्या मिलेगा इस सर्वे से? आपको हो सकता है कुछ ना मिले, लेकिन हमें तो मिलेगा ही। हाँ, मतलब ड्यूटी है हमारी। ठीक है, रखते हैं, बाद में बात करते हैं। सर्वे आपका कंप्लीट हुआ। अरे वाह, जियो जवान, झटक तो दियो। हाँ? 10,000 है तो। यार, कितना पायो है? घर द्वार लेवे रहो का ओके? 20,000 निकल के वही बहुत बड़ी बात है। कम से कम तुम्हें 50,000 मांगा ही रहा है। 50,000 मांगे के रहा। अरे यार, तुम्हें पता है कितना मेहनत लगा है, क्यों डाटा निकाले में? सबसे ज्यादा मेहनत लागत पैसा निकाले में, 72 झूठ बोले के पड़त है। चलो ठीक है। हाँ, अगली बार से हम डाटा निकारब, तू जाओ पैसा लावे। हाँ। अगला नंबर के का है? देखो, एक है सुखदेव यादव। हाँ। है ना, इनका अपने पटीदार बहुत जलन है। एक राम प्रकाश वर्मा। अच्छा। इन्हों को अपने पटीदार बहुत जलन है। तो ठीक भाई। पहले सुखदेव निपटाओ। ठीक, ठीक, ठीक। ठीक, चलो।